झिनकू क मम्मी, ए झिनकू क मम्मी, कहाँ हयू हो? का इहे बैठी हैं तोहरे गोड़वड़िए, कचुआए रहत हो? का भय? ए, नहीं तो। अरे झिनकू क मम्मी, लागत बा बहुत तेज बुखार चढ़त बाटे, हड्डिया हड्डिया पिरात बा, मोड़वा गोड़वा कुल बहुत पिरात बा झिनकू क मम्मी। तुहसे कहत रहन कि तई भर मोड़वा डबोट दियो, सुनतिउ नाई तनी भर। बैठी हयू, का जनी का करत हयू, बाढ़त हयू जैसे बैठी का। अरे राम हो, कहे रहन का बोलत है, ना नहुआओ झिनकू क मम्मी, ना नहुआओ, लेकिन मानियो नाई तू। अब हमरे बुखार चढ़त बाटे, कहित है हमें ठंडी भर ना नहाए कहो, लेकिन ई मेहरारू पीछे पड़ जात ही। एक महीना, दुइ महीना प नहाइत है ठंडी मा, तब नाई कुछ हुअत है। अरे दादा रे दादा, का करी बपई? देखत हो भैया बाबू लोग, देखत हो? अब इनके का कही, इनके इतना मलिक छी, कहूँ हियरे लागो तो मिलिहे नाई। आ? जाड़ा महीना ई नहाए खरती जान लियो कि पाते पाते इनके जुलुकात है। आ? अब पटीदारी में ठना बाय बियाह, परसों जाए के बाय इन्हें बराते, त हम पानी गरमाई दिहन, हम कहन नहाई लियो, स्वेटर उटर कुल छांट देई, बार वार कुल कटाई लियो। देखत हो, आगे जुल्फी रखाए हैं, कौनो मियर से तो हम का बोलत हई, जबरदस्ती नहुआए पाएन है। अब देख लियो इनके भगल, अब नहुआए दिहन तो इनके तबियतवे खराब होई गए। बताओ भैया बाबू लोग, आपो सब ठंडी में एक एक महीना नाई नहाते हो, और इन्हें देख लियो, एक एक महीना नाई नहाते हैं भैया। कहित तो बाय, राम जाने कहित है भैया, हथवा से कौनो चीजिया खाए के नाई मना करत है। इतना जबरदस्ती ना नहुआए धोआए दे तो कहित तो बाय, एक परत का मैल जमी जाई, एक परत का भैया। देख लियो भैया, देख लियो भैया, इहे आपे सब देख लियो। निबरिहा दुबरिहा मनई हन, ठंडी में नहुआए दियत ही, कमजोर होइके हमरे ई बुखार उखार चढ़ि गए। अब देखो, अब का करी, परी हन, अब कहरी कूथी ऐसे, तनी भर देहियो आंग नाई कुछ करे वाली हैं। ई नाई ला कि चाय वाय बनाए लाई, दर दवाई मंगाई देई, बिस्कुट उस्कुट मंगाई देई, कुछ खाए पिए। अब का करी भैया, ई मेहरारू हमें बूझ खात ही, हरदम बूझत खात ही मेहरारू। सुबेरवे सुबेरवे आज जीव का लपटी आई गए नहुआवे खरती। जौलिक नहाए नाई लिहन भैया, तौलिक ई मेहरारू पीछे पीछे लाग रहि गए हमरे, बिल्कुल से सीना प सवार रहि गए। जब नहाए लिहन, अब देख लियो, मारे बुखार के परा बाटेन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, हयू घरा मा? हाँ, हाँ, आओ ललका बहिनी, चली आओ, चली आओ, ये बैठी है ना, आओ। आओ, आओ ललका, बैठो, आओ। इहे तुही का गोरत रहन कि केहू आवत तो तनी भर बातचीत हुअत। कहाँ रहिउ आज दिना भर देखाए नाई परिउ? अरे बड़की जिज्जी, ई बड़े जने का भय? यह जुनिया लेटा हैं। अरे बड़े जने, ई का भय तुहैं? अरे ललका, आई गयू। मारे बुखार के परा हन ललका, हड्डिया हड्डिया पिरात बा। यह देख लियो, तोहरे जिज्जी से कहन तनी भर गोड़वा दबाई दियो, मुड़वा दबाई दियो, नाई सुनी बहिनी, जबरदस्ती आज नहुआई दी ललका, मारे बुखार के परा हन। दिन गिरे पई, केहू नाई कामे आवत। मेहरारू हुई के देखो, ओत्ते बैठी हैं ललका। देख लियो, देख लियो ललका, मारे बुखार के परा हन। अरे दादा रे दादा, अरे बड़की जिज्जी, ई तो बड़े जने बड़ा तेज बुखार बाटे, कपरवा तो एकदम धीकत बाटे, चाय धई दियो तो खौली जाई बड़की जिज्जी। हाँ हो, बुखरवा तो हमहू कहित बाटे, चढ़ा बाटे। ई मर्दे से ही कब से कहित बा कि चला जाओ बंगलिया हियाँ दवाई ले आओ, ले आओ, लेकिन नाई घुसकत हईन ललका। जैसे झिनवर के लड़कवे कचुआए रहथिन, राम जाने ऐसे यहू कचुआए रहथिन। ला इन्हीं मुड़वा धइका चाहत खौलाई लेई, पिए। अरे बाप रे बाप, इतना तबीयत खराब बा और तोहरे सबका ई मजाक सूझा बा। हमरे मुड़वा पे चाह और पानी कुल खौलावत बनावत हयू दादा। ई नाई कहा थी कुछ बनाए चुनाए के लाओ, दई दी, खाए पी लिए। बड़की जिज्जी, यन्हे ले आओ चिरैता चुरई दिहारो, आ उहे दई दियो पिए। चिरैता मंगाई लियो और नींबी का सीका मंगाई लियो, आ उहे कुल चुरई का, आ दियो उहे खौलाए खौलाए, और खौलाए के, और एक ठो बोतल में भर के धई दियो। कहित बाय जिज्जी हमारी कि एक महीना के बुखार हुए तो छोड़ दियत है, हड्डी में के बुखार उतरि जात है। और वो चिरैतवा लाव दे देउ बड़की जिज्जी चुरे चुरे, बड़े जने के सारा बुखरवा दूर होइ जाई। अरे ललका, ई हमसे कौनो दुश्मनी है दादा? आय, चिरैता पियावत ही बपई हम्मे, एतना जहर चीज, हम ना चिरैता उरैता पी पाई। चिरैता उरैता हमरे बस के नाई बात बाटे। तुहें तो ऐसे कुलिये लागत है जहर, हैं? नहीं तो ई नाई का बोलत है, आयुर्वेदिक चीज पी खाई देही लागे, जानो, कौनो चीज का नुकसान नाई करत है। कुछ घरेलुओ नुस्खा दर दवाई करे के चाही। जब देखो तब वह टिकिया लेइहैं, खाई लीहैं, बस काम खतम। अब जाओ उठो, चिरैता नाई लेबो तो जाओ, का बोलत है, बंगाली यहीं दवाई वाई लेके आओ, खाओ पियो, अहीं बैठे बैठे परा ना रहो, कहाँ उठो ना, दिना भर नाई उठने के बदा भा। अब रतियों में तू ऐसन नौटंकी करबो ना झिनकू क बप्पा, तो बहुत बुराई हो जाई। अब तू जाओ दवाई लेके आओ। अरे बड़की जिज्जी, ना बोलो दादा, बड़े जने वैसे बीमार हईन दादा। जाओ बड़े जने ले आओ दर दवाई, खाई लियो दादा, ठीक होई जाओ। नाई परसों बरतिया के जाई, के नाची वाची कूदी? आय? इतना बढ़िया बड़े जने नाच लियथिन दादा, मशहूर हईन पूरे गांव में कि निरहू भैया इतना बढ़िया नाच केउ नाई नाच पावत है। तो जाओ बड़े जने जल्दी से दवाई वाई खाए के टनटन होई जाओ, नाई तो जाबो समधियाने ही तो तोहार समधिन कहिहैं कि ई तो आजे से हमार समधी बीमार हईन। यह बतिया तो हम समझाइत बा हो ललका, लेकिन नाई मानत हईन कहवा। अब लागत बा हमही तुही चले के परी दवैया लावे। आओ चली बहिनी, ले आई बंगलिया के बताई के। ये नाई घुसुकिहैं दादा, ये कहूँ नाई घुसुकिहैं। अरे ऐसा नाई इन्हें काहिल हम कहित है, ऐसा नाई। जिंदगी भर हमें भूजिन और भूजत खात चला आवत हईन ललका। आओ चली बहिनी, ले आई दवैया। चलो बड़की जिज्जी, चलो ले आई, अम्मन कौन बात बाटे। आओ चली, नाई बड़े जने जात हईन, तो आओ चली, हमही तुही ले आवा जाए। चलो, चलो, आओ चली। हाँ, चली जाओ ललका बहिनी, चली जाओ, हमार दवैया ले आओ दादा। हमसे उठ बैठ नाई जात बाटे, हम कहाँ जाई हिलत डुअलत, अब कहूँ जाई बहराए परी, तो नाई ठीक बा ललका। खड़ा होए के शक्ति नाई लागत बा, खड़ा होए के शक्ति नाई लागत बा। अच्छा तो जाते ही बजरिया में से, तो हमरे खातिर समोसा ले आए दुई ठू। आए, अब का बोलत हई, वहीं शिव कुमार के होटल जनाई दियो, ई चाय बनाई दिहैं बढ़िया का और डबल रोटी। तई भर कुछ खाए पी लियब ना, तई भर देहियम तब जांगर होई जाई। देखियो ललका, देखियो, अरे ई जिभिया, ई जिभिया, ई हरदम पाँच हाथ के रहत है, चुबुर चुबुर हरदम डोला करत है, जानियो। अब दवाई लाओ, पैसा हइये नाई बाटे, समोसा खइहैं, चाय पीहैं, आ का बोलत है, पाव रोटी खइहैं। हे जिज्जी, बोखरवा के मारे मुँहा उहा खराब भय बाटे। चलो लई लिहो वैसे दादा, चलो, चलो। अच्छा, झिनकू बप्पा जाइत बा, देखो कुकुरा उकुरा ना आवे घरा में, नाई का बोलत है, रोटिया उठा ले जाए कुल। हाँ, हाँ, जाओ, तनी जल्दी आयु, नाई बैठ के वहीं केहू से पंचायत वंचायत करे लागो, हियाँ हम कहाँ रही? अरे तू सूते